का हो हमार फुलझड़ी, कैसन मुँहा लटकाए बैठी है? अरे बाप रे, ये तो जवन मेर घूरत यहाँ दादा, जैसन लागत बा खाई लीहैं। काव कही भैया, मनसेधुअन के देखते मेहररुअन के नखड़ा शुरू होइ जात है। बले नाई रहन भैया, त नीके सूके करत खात रहिन यही घर मा, अम्मा या भौजी के साथे। जब से आए है भैया, तब से रोज मुँह फुलाऊ वाली। काव भा रे दखिनाही, अम्मा कुछ कहिन ही का? देखा तहा भैया, हम नाई रहन तो का हमार माई नाई बोलती रही ही? लेकिन तब सहि लेती रही। जब से हम आए हई, तब से यक्कौ जबान हमार माई बोली दे, बस मुँह फुलाए के बैठी जइहें। अच्छा ठीक बा महारानी, ना बोलबू त ना बोला। चला कुछ बनाए वनाए हुआ त दिया, खाई, हमरे भूख लाग बा। हम कुछ बनाए वनाए नाई है, न बनउबे करब। ये हमही नाई है यही घरा मा अकेले। सैया हमरे ना बैनामा नाई लिखाए उठी बाय कि 12 मासी हमहिन बनाई खवाई कुल घरन का। कहियो नाई ना कि यह मनई छुट्टी मिली जाए। चली खबवो बनाई खवाई कुल घरन का, मंजबो सैंतबो करी, तब के बूढ़ा लइके जाए खेतवो निरवावे। अरे चमेलिया के माई, कहिया बैठी है? तब कहाँ बैठी? तोहरे खोपड़िया पे। या दादा रे दादा, ई कवन भाषा या भैया? लागत बा फिर आज माई से झगड़ा भई बा का? हुआँ 1 घंटा से नहाई के हम खड़ा है और चिल्लात है कि तौलियावा लाओ, तौलियावा लाओ, और तू हियाँ बैठी है। का तोहार तौलियावा हम पहिर के बैठी है? सरिया तो टांगे रहन तोहरे खोपड़िया के लगा। पाया नाई? अरे पाए हई फूलमती, तू तो अन्ना से आग बबूला भई हई। अच्छा उठू, जा तेलवा ला आओ तो कटोरियावा मा लगा ली तीन मुड़ा उड़ावा मा, तो फिर वही लागे नाश्ता वास्ता करी। अहे चमेलिया के माई, हमार बहुत जोर से खीर खाए के मन कहत बा। जा हाली से दूध वूध गार के लाओ, खीरिया बनाओ तो। कैसा दूध है? दूध वूध गारे ना जाब। ना हम कोयरे पाती लावे जाब, ना गोबरे बहावे जाब। जेके मन कहे ते करे जाए के। चली दिन भर यहर वहर डब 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 कई के घास काट के लाई दू दू बोझ। तो के वका मशीनी में बाली, कुल गोरुन का खवाई, पानी पियाई। 10-12 खेप ले गोबर हुआ थे, अकेले कुल गोबर बहाई। और अब तोहरे माई का कमाई रहत है, कुल कई के छुट्टी पाप तो तोहर माई ले जात ही धान निरुआवे, वही घामे में। बहुत अत्ती होई गए बा यही घर में, कि तो गोबरे पानी करब, कि तो खेतवे निरुआउब। अरे बस का नाई ना। करे दखिनाही, उठबी कि ना उठबी? नाश्ता पानी मिले कि बैठी रहबू ऐसे गलुक्का फुलाई? अरे तो का होइगा अपने खेते काम करती है तो? का अम्मा या भौजी नाय करतीन? मार मारी जाती यहाँ। चूल्हा चौका कई वसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। गोबरे पानी कई वसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। हो अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। आय अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। जब से आए हई गौने, तब से हमहिन चूल्हा सम्हारे हई। बस बहुत होइगा, अब हम चूल्हा चौका के डाँड़े जाब ना, अब हमहू करब आराम। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बहिनी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। चाहे भौजी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। ए पिया बूढ़ा का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। ओ अपने भौजी का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। हमरे देहिया मा आगी ना लगावल करा, जाए के समझावल करा नाय। अरे मोरी मैया, ई कवन ड्रामा हुअत बा दादा हमरे घरा? देखा, आई गई, आई गई घुमंडा उमंडा मार के। करे दखिनाही, ललकी, कवनी महादैया हियाँ बहरवा लगाए ह तोन्हन? चल तू ना खबवा बवा परस के दिया सबका, सब खाए। केस खाबे और केस पानी? हम खाब अब नाय बनाए है। अरे मोरी मैया, 2 बिस्सा खेत हमरे सब निराई के चला आयन, आ तू अबही खाब नाय बनाई भयू? तब बनाई ले हो तू मोटका। का करे चली गई हू? करे दखिनाही, जब हम खेत निरावे गए रहन, तो कैसे खबवा बनैली, हैं? काहे नाय बनाए रे दखिनाही खबवा तैं? ए बूढ़ा, रोजे रोज हमरे नाव सट्टा नाय लिख उठाबा कि हमहिन बनाई। खाबा बनवावा, तब के खेतवा निरुआवा हमसे यही घामे में ले जाए के। अच्छा, मार कुम्हिलाए गयू तू, दू रोज गयू निरावे। जा बहिनी, अब की गलाईसर छोड़वाई नाई पाए रहन, दुनियन खर जामी गवा बा खेते में। आखिर ना निराए जाए जल्दी, तो एक्को धान हुमसे वहमा से। इनके सब जनी मरी जाती हैं। एक एक पहटा निराई का आवत हिन, मारे हैं हमका खरीद लेहे हैं जैसे। ए मम्मी, मम्मी! का आए रे कलुआ? ए मम्मी, दुधार आए है, कहत है जा दुधवा ले आवा। दुधार ना फुदहार, जा कह दिया भैंसी नाय लागी बाटे, आज दूध दूध ना दई जाए। ठीक बा मम्मी, जात है बताए दियब। का रे ललकी, काहे नाय भैंसिया तैं लगाए? कैसे भैंसी? हमरे नाव लिखा बा कि हमइन भैंसिया गारी? कोयर पाती हम करी, गोबर पानी हम करी, दूध माठा घिउ खाई कुल घरे। जे कटोरा कटोरा भर के खात है दही, वका काहे नाय कहत हू गारी ले आवे? जानत हई बहिनी, ई ललकी भतार काटी हमहिन का कहत बा। का रे माने तू दूध गारा त केउ खाई ना, अकेले तू ही खाई लिया। एका त हम नाय कहत हई बूढ़ा। तब तोहार कौन मतलब बा ललका? अरे जैसे खाए में सब आगे हैं वैसे करयू में आगे रहें। का हमहिन घासी पाती लावे के ताई हई, और केउ नाय लाए सकत? हमहिन 12-12 खेप गोबर बहाई, और केउ नाय बहाए वाला बाय? बहुत होई गवा, हमहू बहुत गोबर पानी किहन, अब हम गोबर पानी करब वरब ना। अरे दुई जनी तो चली जात हू, बैठी जात हू खेते में खुरपी लेहे, मजे से उहे धान निरावा, आवत बना बनावा पाए जा, गुचकाई लिया, और पर जा खटिया पे। हाँ, अब हमरे सब घर के कुल टहल के छुट्टी पाई, तब बलाई के लेके जात हू खेत निरवावे। बस बहुत होइगा बूढ़ा, कि तो घरहिन के टहलिया करब, कि तो खेतवई जाब। हाँ, आज जवन फैसला होए के होए, होई जाए। रोज रोज के नौटंकी नीक नाय लागत हमका। नानियो, बड़ी आए है उ नौटंकी वाली। हम करत हई रे, दखिनाही भतार काटी, हम नौटंकी करत हई कि तैं करत हई? ए तोहार माई सिखाई के पठाए हैं, हया दीन के नानी। ए बूढ़ा, हमका जवन कहे क होए तवन कहियो। हमरे बाबू के कुछ कहियो, त एक्कौ करम तोहार बाकी ना लगाउब, एका जान लिहियो, हाँ। अरे मोरी मैया, एका देखा घुघुट्टा ही के, हमार करम देखे ई, हमार करम देखे। रे उछिन्नी गाड़े, अउ लखत है मुहा बाए, देखत हा, देखई है, तोहर नानी कैसे बाजती है हमसे। तुमका हैया पकड़े, तोहरे सामने बाजत बा हमसे, तोहरे बोली नाय फूटत बा कि मिनहा करा अपने नानी का। अरे अम्मा, छुआड़ू, छुआड़ू माई, छुआड़ू बरवा। चढ़ावा खपड़ी पे चढ़ावा माई का अपने, अघाबा कहिया, अघाबा। ए माई, हमरे तो कुछ समझाइन में ना आवत बा, केका बोली, केका ना बोली। वका बोलब त ऊ मुँह फुलाई ले, आ तुहका बोलब त तू रिसियाई जाबू। हो देखा, मने तुहका अपने मेहररुआ का ज्यादा फिकिर भई बाय। महतरिया के कौनो बैलू नाय बाय। का चाहत हो बूढ़ा? का डंडा ले ले खूंदे हमरे सबका? तब तोहरे करेजवा में ठंडक पहुँचे। रे मोरी मैया, हे भगवान, ई दिन देखे के पहिले हमरे ऊपर काहे ना बज्जर परि गवा? से टपर टपर बोलत बिया तोरन सामने हमका, आ तै सुनत है गुटुर गुटुर। अरे त काव करी माई, चली मारी पीटी एका, वो तो अब चार मनई हँसिहैं। वाह रे लल्ला, वाह वाह, बड़ा चारी मनई के तोहरे फिकिरी बाय, महतारी के फिकिरी नाई ना। अरे अम्मा चुप रह तू, अब्बे हम कही थी ना, अब्बे गारी दे भैंसिया। भिनौखवा से ठनुआ ठाने बैठी बा, अबले कहाँ रहा है नाना? ए अम्मा, हम का जानी है रिसियाई के बैठी हैं, करबै ना करिहैं। एक मारा हम जल्दी से आई थी ना, हमें परदेसवा भले बाय। दुई कवर बनाए खाए लियत रहन, आपन ड्यूटी देखत रहन। देश भर के नौटंकी त नाय होती रही। हाँ, हाँ, तू तो निखार लिया था, तहार तो मजा ही बाटे। पुनः जा परदेस में मौज करा, आ तहार माई हमका चिचोरे यहीं। करे हम डाइन वाइन होई गए हई, तहका चिचोरी थी। तनी शिकायत तू करती है हमरे बेटउआ से, कवन दुख देहे हई तुहका? तू खाए के नाय पौतू कि तू पहिरे के नाय पौतू, कवन दुख देहे हई तुहका? अच्छा अम्मा, चल छोड़, हटाओ, खतम कर यही बात। समझावत है अम्मा। अरे माई, चुप रहो, रहाई दे अब। चल बैठ, अब्बे हम समझावत है इनके सबका। करे, कवन डरामा करत हा कुल मिला? सबके घरे झगड़ा हुअत है, लेकिन हमरे घरे के तरे तरे। मारे यहाँ दिनों रात कचरबा नाधि देहे यहाँ सब जनी। हमका तो कुछ कहे ना झिनकुआ के बप्पा, एका बताए दियत है। मटका तू ही तो सगरव काले है, फिर तू अंगार बोले। कौन काल है हमें? बतावा तो। काल तो हइये है मटकौ, तोहरी जाति कचरबा हुअत है घरे में। ए झिनकुआ के बप्पा, सक्का जबान बोल्या ना, नाय भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहा। मटकौ, हमका धमकी देबू? बे मारे बेक के घूसा खींच के नकुनवा तोहार पचक जाए। अरे या भैया, नहीं, नहीं, नहीं। ए, नहीं भैया, मारा ना भौजी का। तू सब चुप रहा, अब्बे देखा इनका मटकौ का आज हम दुरुस्त कइ दी थी। अरे मोरी मैया हो, मोरे बप्पा हो। ए भैया, बस हाथ ना उठाया भौजी के ऊपर। बड़ा भौजी का मुहाता है। हाँ? ए बड़का भैया, ई तू काव करत हया? बस हमरे सबके सामने भौजी के ऊपर हाथ ना उठाया। बड़ा भौजी के ऊपर प्यार उमड़ पड़त बा। चुप मारे खड़ा रहे, नहीं तो मारब तोहरे नकुनवा पचनी होई जाए, जाने कि नहीं? पावे दिया मटकौ का दुइ चार हाथ, बहुत ज्यादा चरबियाइ गए हैं ई मटकौ। ढेक जाति घर मा झगड़ा हुअत है। का हमार मुँह लखत है, जाता ना अपने भौजी के बचावा। बताओ मटकी बताओ, फोड़ दी गलुक्का तोर। उनसे कही थी मटकौ से कि कहियो कहियो खाना वाना तै बनाई लिया कर, फिर दखिनाहियो के जीव हुए। देखी थी रोजे उ बेचारी अकेले मांजे सैंते और कुल घरन के बनावे खवावे। कई जीव ना अकुलात मटकौ? खाई लिया थू दुई थरिया और चली जात हू चार जनी बहिनी दीदी के लगे बैठ के बतलात हू फसर फसर। अच्छा, हम बतलाई थी चार जनी से और खेतवा तोहार दीदी निरावतिया है। मटकौ, अब्बे उल्टा बोलबू ना, अब्बे दियब दुई चार हाथ तुहका। अरे रहइ दे रे बनवरिया, रहइ दे। हम समझ गएन, समझ गएन इन्हन का कैसे बैठावे के बा। ऐसा ना ठीक है, वसरी लगावे के परे वसरी। कान खोल खोल सुन लिया सब जनी। एक हफ्ता दखिनाही खाब बनाए, एक हफ्ता ललकी बनाए, एक हफ्ता मटकौ बनइहैं। हाँ बूढ़ा, यह कमवा पहिले न कह दिए होते तो का करे झगड़वे हुअत। और हाँ, एक हफ्ता गोबर पानी कोयर पाती ललकौ करिहैं, दूसरे हफ्ता में दखिनाहौ करिहैं, तीसरे हफ्ता में मटकौ करिहैं। हाँ बूढ़ा, खेती बारी सम्हारी अकेले तू। मटकौ, एन हैमस मा तो सब जनी मरी जाती है। मटकौ, माई इतनी बुढ़ाई गई हैं, खेती बारी करिहैं? या माई का आराम करे के उमर बा बड़की भौजी कि काम करे का? माई कुछ ना करिहैं, माई खटिया बैठी रहिहैं और सबका बतइहैं का करे बा का ना। ये बूढ़ा खटिया बैठ के मलिकाई देखइहैं, के धनवा वनवा निराए। अरे मटकौ, हफ्ता तू निरउबू, हफ्ता दखिनाहौ निरइहैं, एक हफ्ता ललकौ निरइहैं। रे मोरी मैया, ई बुढ़िया तो बड़ी चालू निखरी, घुमाए फिराए के कुली कमवा करे के परे। No, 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 no.